यार, कंपाउंडर कोनो आदमी बन ना, मरीजे ना तो है, का करी? अरे यार, तू झोला छाप डॉक्टर हा, हियाँ के आवे? काहे भैया, काहे यार? और हियाँ जंगल में क्लिनिक खोले यार, केहू आए? असल में यार, गौना में खोले रहे, दो तीन जगह मार खाई गया ही, यही बिना एक ही बैठा ही। और कहूँ छोटा गाँव रहा तब हुआँ खोल ला तब ठीक है। छोटा गाँव में बहुत मार खाए, एक मिलक दवाई दे रहे, आराम ना भा यार ओका। अच्छा। एक मिलक दे रहे हैं? हाँ यार, एक मिला रहन, उहो मारे रहन पूरा गौना वाले मिल के। गाँव में रहा का तब? हाँ यार, यही बिना एक ही चला है, जंगलाटे गई थी। हियाँ यार, केहू अउबो ना करते तो लगे। ठीक है, हाँ यार, देखा अब कौनो आवत ना, चला सोवत ही, तू देखत रहा, मरीज आइए बताया। ठीक। ठीक है, हम जाते सोवे। आवा यार, चला जाए डॉक्टर साहब के लगे यार, बीमार है यार। अरे डॉक्टर, अरे यार, डॉक्टर साहब सोवत हैं यार। अरे हट बे, पहले रुका रहो। डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब, भैया, अरे यार, ऐसे जैसे मनई रहा, डॉक्टर तो मनई तो वैसे मर गए, खड़ा ही खड़ा रही। का भवा? डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब, अरे डॉक्टर साहब, कौन है रे? अरे डॉक्टर साहब, हम आटी यार, इलाज करावे आए। अरे भैया, एक काम पर, एका छोड़, कुर्सी दे, बैठा भैया, बैठा, बैठा। हाँ यार भैया, यार कंपाउंडर, एक कंपाउंडर अटन का? हाँ भैया। कहा थे भैया यार, यार हमें बहुत जल्दी जल्दी यार बुखार आ जात है यार। तो चेक कराई, चेक कर दी। अबे चेक उक क्या पागल सारी, कौन है पागल सार? अबे चेक उक जिन करा, कहा तही। पहले पूरा हमार सुन ला। ऐसे एक जने देहे रहन दवाई, यहाँ एक बारी कई दी रहन। हाँ। एक मारा पहले पूरा सुन ला, का हम कहा थे। एक जगह दवाई ली रहे हैं, दवाई देहन त के का ठिकाए के और बढ़ गई, और जल्दी जल्दी बीमार हो लागे। तोहरे लगे आए, सोचत ही ऐसी दवाई देते कि सारे बीमारे न होइत कभो। तो यार हम ऐसी गोली न दे दी। हाँ। देखा, पहली गोली में पेट साफ, हाँ। दूसर की गोली में आदमी साफ। नहीं यार, कैसे बात करता है यार तू? मतलब यार, तोरे लगे आए, तू ऐसे कर दिया? नहीं भैया। तै चेक करा यार, हमरे बहुत जल्दी जल्दी बुखार आवत, बहुत जल्दी जल्दी बीमार होई थी। हाँ भैया। कंपाउंडर, जा आला लेके आ तो। कंपाउंडर, आला लेके आओ। बुलावा यार, ना हम यहीं कंपाउंडर, आला लेके आओ, आला। अरे यार डॉक्टर साहब, हमका ई चड्डिये बहुत नीक लागत है। जा पहले आला लेके आओ कंपाउंडर, जा आला लेके आओ। अबकी तनख्वाह में हमका ये चड्डी चाहिए। हाँ भैया, लेता हूँ, जा, जा आला लेके आओ, जा दौड़ के आला लेके आओ। आला लावेगा क्या है यार भैया, तू डॉक्टर आटा यार, इतनी देर तो मतलब आदमी बैठे बैठे तो ऐसे पता लगे यार, कंपाउंडर हमारा आला लावेगा है कि? क्या बात करता है, इतनी देर में मनई खड़े खड़े बैठे बैठे तो कोई हालत भैया, रुका, देखी तो। अरे भैया यार, अरे भैया, आला हो। चेक कर। हाँ, पहले सुना, तो हाँ, दौरा आवत भाई। तू बताई, कंपाउंडर देखा जा रख के। ये भैया, इनके इंजेक्शन देख पड़े, दे दी हो? इंजेक्शन दे दी? दे दे यार। दे दी? बहुत जोर जोर यार, धड़के लाग यार। उ धड़के, धड़के का जल्दी बटन खोला, ये हमारे एक सुई लगा दी, इंजेक्शन दे दी। कितना चेक करे यार तू? वो बहुत थर्मामीटर है, एक एजेंसी करे। का ये भाई, बहिया मा काहे खोलता है सुई यार? लागे, दौरा पाट गया, सुई लागे। अच्छा, सुई लागे। भाई पागल सारी, कौन है पागल? अरे हमरे सथवा आया है यार, भैया यार सही से रहा यार, जान थे यार, चेक करा यार जल्दी से यार। सुई लागे भैया की। सुई लागे? हाँ। कहाँ लगे? भर ले सुई। सुई उई भरे में दिक्कत है। हाँ। अरे। यार, सुई उई कबो लगवा रहा का? यार, सुई याद ना आवत है भैया। एको लगी नाही जनात ये है यार, रुका, अच्छा हम सुई लगावत ही। देखा यार, जल्दी। रुका, रुका, रुका। अरे यार, भैया यार। बस भैया, बैठ, बैठ। इतनी बड़ी सुई यार, ई मनई वाली है कि भैंसा वैसा वाली है? मनई वाली है यार। ये तू यार, यानी यार, कब हम देखे ना रहे हैं। अब देख लेना, डॉक्टर के पास आया है। अरे यार, भैया आराम। यार। आराम से सुई लगवा दी ना, ऐसे, ऐसे, ऐसे हाथ ढील करा, ढीला करा, हाँ, ढीला। हाँ, पागल साल टाइट ना कर, ढील करा, ऐसे, ऐसे। रुक जा, हम बतावत है, पहले छोड़ा, पहले छोड़ा हाथ, दवाइया फाट जाए, एका पहले हाथ छोड़ा, ई पगले कह दे हाथ छोड़े ना, मारबो करब इनका। यार भैया, छोड़। ये ऐसे, ऐसे, बस, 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 प्यार से एकदम, एकदम प्यार से, प्यार से, प्यार से। अरे यार। बस, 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 सुई लग। बस, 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 बस। बस, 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 बस। बस, बस। होइ गया, होइ गया, होइ गया। बस, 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 बस। बस, होइ गया, होइ गया, होइ गया। का मले यार डॉक्टर साहब? रुई रहा था। का मले यार डॉक्टर, बहुत जल्दी यार पीरा बंद होइ गया यार। रुई या, ओमा जहर वहर ना लगाई दे। ई तोहार दवाइया कैसे यार गिर गिर जाती हैं? अरे यार, का बताई? तो डॉक्टर साहब, हमारे बीमारिया बताए दा कौन रही? तोका भैया बता देम ना, तोरे बगली वाले के बता देते, तोका बता दे, तोरे हार्ट अटैक आई गया है। नहीं यार, का बात करे, हमरे 15-20 दाँ हार्ट अटैक आया है, मरे से बच गया है, जानत है कि नहीं? तो भैया तोरे बगली वाले के बता देते, घरे जाके पूछ ला। ए, हियाँ आओ। हमहिन के बता दे यार, ऐसे का हुआ? पागल है का? तोका बता दे, जात जात रास्ता मर गया। ई कौन डॉक्टर आ रे? डॉक्टर मनइन मर गई है। ई एका पगले क हटा पहले यार। यार भैया यार, तू साथे आया, खड़ा रहा यार। जानता, तोका हम बता देते हैं। नहीं, हमका बतावा डॉक्टर साहब। अरे छोड़ा यार, का मतलब है, तोका दवाई दे देते। पकड़ा डॉक्टर साहब, पकड़ा। जानता है, तोरे सुगर है। सुअर है हमरे? सुअर नहीं, सुगर है। अरे यार भैया, का मजाक करे यार, हमरे किहाँ एक्को सुअर है ये नहीं बेटा। यार इनका समझावा यार, जा, इनका कहते सुगर है तो बताओ, तो सुगर है। थोड़ा हम कम सुनित, का कहे बताओ। तोरे सुगर है। हाँ भैया, हमरे किहाँ चार सुअर जियाए रहे बहुत पहले। सुअर नहीं, फिर बताओ। सुगर, सुगर है, सुगर। का कहे भैया? सुगर है यार। सुनान ना भैया, एक दाँव फिर बताओ। सुगर है। यार भैया, इतना जोर चिल्लात का है यार? का हम बहिर रही का? बहिर ना है, थोड़ा बहुत भी कम सुनी थी बात। का कहा, फिर से एक दाँव बता दे, सुने रहे। सुगर है तोहरे। नहीं यार भैया, का बात करे यार, सुअर, अरे हटो यार तुम, रुको, मरीज के फोन आ रहा है, रुको देखें हम। देख ले, देख ले भैया, इतना बड़ा डॉक्टर रहा तू। हेलो, हाँ, इन्हें खाली कर दें तो रुको रहो। नहीं, नहीं, दो मरीज हैं, रुको। बहुत सीरियस है, क्या करें यार। अच्छा, 2 मिनट रुक सकते हो? रुको, रुको, हम आ रहे हैं, रुको, रुको, लेकर आओ। पागल सारे सुरत, हम आ रहे हैं, फोन कट करो। कट गया, रुको, हम आ रहे हैं, तुम्हें जल्दी दवा दे दें, चलें हम। का हुआ डॉक्टर साहब? बहुत अच्छी मरीज आती है, बहुत इंपॉर्टेंट है। भैया, देखा भाई। बीमारियाँ तो यार डॉक्टर साहब बता दे यार। सुगर है, देखो पहले। अरे यार, हमरे अंदर सुगर है का? हाँ। अरे यार भैया, 2 महीना होइ गया जानते हैं। चाह ना पिए ही जाना यार, निकाल दे यार सुगरवा यार। सुगर है, सुगर। अरे यार भैया, का बा, उहे त कहत ही हमरे अंदर बा सुगर है, तो यार निकाल देना, 2 महीना होइ गया चाह पे बना के पी ले आराम से। शक्कर नहीं कह रहे हैं, सुगर है तुम्हारे पेट में। अरे यार, तो इहे हमहू कहत ही डॉक्टर साहब कि सुगरवा निकाल द्या। तो हूँ तो सुगर का मरीज है, देखा, एका पहले समझा कि अच्छा, सुगर के मरीज? हाँ। मतलब बीमारी का दिन का सुगर हाँ, देखा पहले। अच्छा डॉक्टर साहब, ये बताओ एक ना। ढक्कन, एक ढक्कन एका संझा की लेटे लागे तो, हाँ? डॉक्टर साहब, एक ढक्कन? हाँ। एमन उ कहाँ बा? ओका का बोलत हैं, ढक्कनिया कहाँ बा? ये ढक्कन है ना, एक ढक्कन, हाँ, ऐसे रखा। देखी डॉक्टर साहब, देखी, हमका देख ले देना। नहीं, अभी नहीं। घरे भूल जाब डॉक्टर साहब। एक ढक्कन, हाँ। एक ढक्कन का पिए का है। ऐसे ढक्कन चबाए ले का कि नहीं? पागल हो गए हो क्या यार तुम? अरे भैया, तू ही तो कहा था एक ढक्कन यार डॉक्टर साहब की पिए का है। इसका मतलब देखो, ऐसे अड़ोड़ना। हाँ। दवा। हाँ। कहाँ गई ढक्कन? दवा अड़ोड़ना ना, ऐसे अड़ोड़ना। हाँ। ऐसे करके ऐसे पीना, उसके बाद तो डॉक्टर साहब ये कहा ना कि ऐसे करके ऐसे रख देना, उसके बाद फिर रुको, हम दे रहे हैं थोड़ा। ये देखो, ये कितने, ये दोपहर में एक बार पकड़ो। रुक जा यार डॉक्टर साहब, हमार दवाई हम अच्छे से रख लेई ना। हाँ, दोपहर में एक बार। हाँ, शाम, ये वाली शाम को। नहीं, सुबह वाली है ये, सुबह। अरे डॉक्टर साहब, ऐसे नहीं, दे दे। 25 ml, देख लो, 25 ml, 25 mg है। हाँ, 25 mg। इसमें एक ढक्कन आएगी सुबह। अच्छा। यही पी लेना, तुम्हारा साफ हो जाएगा पेट। पेट साफ होए, हम तो ना साफ होब ना। ई पागल, हटो यहाँ से, हटो। कहते डॉक्टर साहब। हाँ भैया। पेटवा साफ होए ना, नहीं तो कहाँ हम इनके साफ कइ जाए इसी दवाई से। ना भैया, तू ना साफ होगा। चला ठीक है। ई दवाई तीनों। हाँ। एका पिए कैसे है, एका बता दे पहले। पानी में डाल के पिए का है कि वैसे चीनी में डाल के पिए का है? एका एक ढक्कन पी ले, जब लेटे लागे तब, रात की, रात में, हाँ। अच्छा, लेटे लागत तब? हाँ। मतलब जब लेट गया तब पियब कि बैठा रहा तब पी लिया? अरे पागल ओगल हो क्या यार एकदम तुम? अरे यार डॉक्टर साहब यार, बतउबे तबे भैया समझब हम। इसे देखो पहले। हाँ। इसे जब सोने लगना रात में। फिर डॉक्टर साहब सोवे लगबे त कहत है यार, हिंदी में बोला, हमरे अंग्रेजी में ना समझ में उतरे। जब रात की ओलरबे, हाँ। तो एका ढक्कन खोले ऐसे, हाँ, ऐसे। हाँ, दवाई खोला। खोल के बता दे, खोल के। एक ढक्कन एका पी ले, हाँ। हाँ, चला ठीक है, समझ गई, समझ गई। हाँ, ओकर बाद, हाँ, पी ले। हाँ, एका ऐसे पकड़ा। अच्छा, का डॉक्टर साहब, एका ना बता, चीनी में डाल के पियब कि पनिया में डाल के पियब? पानी वानी नहीं पीना यार, ये खा लेना बस। अच्छा, ठीक है डॉक्टर साहब। वो रात में, ये सुबह। हाँ। ये 25 ml देख लो। हाँ, हाँ, वो तो डॉक्टर साहब ये देखो, ये सुबह एक ढक्कन। हाँ। पी लेना, पेट तुम्हारा साफ। पेट साफ होए कि हमारी बीमारियाँ साफ होए? बीमारी उमारी तुम्हारे बचेगी नहीं तनी। हाँ, नहीं डॉक्टर साहब, पता लागे हम लइ जाए, आराम ही न हो, ले अपन नींद नहीं दिया कुछ लइ जाए। बड़ा बढ़िया मोबाइल ले आया यार डॉक्टर साहब। हेलो। रुका रहा बे। शांत रहो यार, मरीज का फोन आ रहा है। हाँ, क्या हुआ? रुको यार, 2 मिनट रुक सकते हो या नहीं? नहीं रुकते हो, जाओ दूसरे डॉक्टर के पास, मेरे पास मत आओ। नहीं रखो, ठीक है, जाओ, हटो, बात खत्म। इसको पन्नी। अरे डॉक्टर अब तो हाथ में लग जाए दवाई, जा, तोका पन्नी नहीं ना दी। डॉक्टर साहब देखत रहे एमन की, एमन से कैसे मनई देखात हिन, तो आ सकल ये चोर दिखा दिया। हम चोर हैं? डॉक्टर को चोर समझे क्या? डॉक्टर साहब यार, जैसे देखात रहा, बोल दी, अब का करी? एका ऐसे छोड़ा इसको, एका ऐसे। पागल है का यार? तो पागल, पागल दिखाते। हाँ यार। ए, सही से खड़ा रह बे। साथे आया साले, हमारा इलाज कराओ कि झगड़ा करे? ले डॉक्टर साहब, ई सुइयो ले जाई हम। इंजेक्शन बेकार कर देवे ना। ए, दोनों जने लड़त हैं डॉक्टर साहब। हमारे कंपाउंडर को मार दे। मार, साइड खड़ा हो। लगा, लगा, माइक, माइक, माइक। मार दे तो कंपाउंडर का हमरे। का बा डॉक्टर साहब? यार, ई बहुत मारत है यार हमारे कंपाउंडर का। गिर गया यार। ई बहुत तोका सुनात उनात का, बहिर है का तू? हल्का हल्का बहिर है, हल्का हल्का सुनात है। अच्छा, एक मारे का लगाए रहा था। हाँ। चला ठीक है। ऐसी कार, ऐसी कार है जानता है, एका लगाए रही ना, मरीजवन का कम सुनात है। एका ताई ऐसे लगा हिरका दी ना, अच्छा। ओका सब सुनाए लागा। हाँ, तबे डॉक्टर साहब हम कहे यार, हमरे कनवा में कैसे इतना जोर से आवाज सुनान। तो जाने, ओका का बोल, लावा दवाई के पैसवा दे यार। पैसा, हमहिन दे पैसा, हमहिन दवाई दे, हमहिन पैसो दी। अरे यार डॉक्टर साहब, मतलब यार तू देबे ना पैसा यार, दवाई के दे यार, पैसो देबे। कंपाउंडर, इससे पैसा लो। हमसे लेबे डॉक्टर साहब पैसा? और क्या? चला अगले साल दे देब जाते ही। नहीं, तुमको पहले पैसा दो। यार डॉक्टर साहब, जेबो में पैसवा ना ली नहीं, देख ली। यार पैसवा जेबो में ढेर ली नहीं, कतौ निकल न जाए यार। ये देखो, ये पैसा है। 1 रुपये निकल नहीं, सुन ले सार। ये देखो, ये। अरे डॉक्टर साहब, नकली नोट है। हम देख लेंगे, हम देख लेंगे। देख लाई नकली वो नोट। देखिए। अब जाओ। अरे डॉक्टर साहब, नकली नोट है। रुको, दे रहे हैं, हम दे रहे हैं इनको। लाओ डॉक्टर। हाँ, जाओ, जाओ, हो गया काम, हो गया, जाओ। ना देबा डॉक्टर साहब। नकली है, हम चला लेंगे, जाओ। चला डॉक्टर। कंपाउंडर लो, अपना हिस्सा लो। आवा चले। ऐसे बैठो। आवा, एमू आउ जा, ढरा एमू आ, एमू जाता। तू तो ये लागता हम मरी जाते तू। डॉक्टर के कोनो इज्जत ही ना आया है यार। हम कहत रहे ना कि झोला छाप डॉक्टर। जाने यार, एक मिलक तक ऐसे उलझा दे। हाँ। अब जो नहीं है, अब ओका कैसे देबे? एक मिलक तो जानता डुप्लीकेट दवाई दे दे। जोन जानता है, हमरे बगलिए एक जने गाय गोरू खिया थी, हम ओका दे दी सारे के। अच्छा। हाँ, एक बात की बार आए ना, लगाई दिया दो ये इंजेक्शन। यार जानता, ओसी हमार तोहार पैसो बने, तोहरो खर्चा निकरे, हमरो खर्चो निकरे। तो का करा जाए? तो ऐसे बैठा रही, कोनो नहीं, अब की सारे सीधा कह दे, पहले तो उनसे मांगब 25 लाख रुपये लागे, अगर कराओ तो कराओ कहीं, हम आपन घर दुआर बेच दो भैया, पर अपने बेटो के इलाज करब। तो ओकरे बाद वो इलाज कराओ, तो ओकी जाए भाई जाए, एक ही हम जहर वाली सुई चुप्पे निकाल के भोंक देबे। ठीक बा। कह दे तनी देर बेहोश रहे, पता लग घरे जाएंगे, ऐसे करे, ऐसे नहीं रहे, ऐसे करे, मर जाए साहब। ठीक बा। पैसो बचे इस पे, का रहे ना? चाचा साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। तई इनका देखा का भा है? का देखी? तई इनका देख तो लेओ, डॉक्टर। देखत तो औ का देखी? देखत तो औ का देखी? तई देख लेओ यार, ठीक से खड़ा हो। का देखी, हाँ? का देखी? तई इनका देखा, चश्मो तो उतार लेओ, देख लेओ। ये यार। अखिया देख लेओ। ई अखिया में तो यार इनके बहुत कीचड़ है। ए कंपाउंडर कुर्सी छोड़, बैठाओ इनका। यार तोका सही बताई है, इनकरे आँखी में का भा है? पहले चेक करा। का भा है? चेक करी का, हम देख के आँखी में जेकर जौन लिखा हम पढ़ के बता दिए इसे। का लिखा बा? देख ली, इनकरे आँखी में लिखा आई फ्लू। अब बता देते तोका, जानता है, अही में इनकरे आँखी में आई फ्लू हो गया है। अरे बचिए ना, 2-3 दिन तक रहिए, ऐसा ना आए कि तुरंते खत्म होइए। अरे तो यार डॉक्टर साहब, अब तोरे पास हम लाई आए ही मरीज, और तू अब हमइन के डरवा देता कि 2-3 दिन रहिए ना। पहले सुना, इनका पैसा वैसा बेकार करे, फोकट मतलब ना ना। पैसा वैसे बेकार जिन करा। जानता है? आ इनकर कहते अब एक ठे इंजेक्शन दे देबे और इनकरे आँखी लगा देबे, नई आँखी। देखा? नई आँखी? हाँ। लाग जाई? लाग जाए यार। कहता हूँ, मनई के लगउबा ना कि पता चला कि तू गोरू बरदक लगाई देबे। ना, ना, ना। देखा, मनई हमरे लगे आई ना, मनई निकाल ले यार, हमका जीव से मार देंगे, जानता? मतलब कहते यार। पहले सुना, हमरे बगल एक ही बरधा है, वो जानता, वो खेतारी उतारी में चरत रहा था, कहता तैसे एक जगह पकड़ ली, वो बेहोश कई के, ओकर आँखी निकाल के नहीं लगा दी। यार, का डॉक्टर है यार तू, डॉक्टर साहब, गोरू का आँखी लगउबे इतनी बड़ी बड़ी, वो दिखाए कितना बड़ा बड़ा वो। हाँ यार, यो बात सही कहता, घटा बड़ी दिखाए। तो यार ना हुआ, थक लगाए दी। बोला। कितना की दुकान बताते? भाग जात बाटे। बोकरा ओकरा के न लगाए दी यार। अरे यार, बैठा यार। बोकरा के लगा दी। बोकरा का? हाँ यार। बोकरा का आँखी लगावे चला। एका सुनाबो करत का यार? हाँ, वो डॉक्टर साहब सही होता। त तोसी तई धीमे बोले पे नाई सर, ई सुनत रहे त लगोबे नहीं करी इंजेक्शन हो। हाँ, तो एमू आवा ना डॉक्टर साहब। ओका पगले तई रखे रहा कंपाउंडर। जानता है यार। हाँ। एकरे का बोकरा के सुई लगा दी। बोकरा के सुई लगउबे कि बोकरा का आँखी, आँखी लगा दी कहा। बोकरा के यार आँखी बड़ी होत है वो। अरे हल्का फुल्का बड़ी रही। अरे यार, ओका एक का डबल दिखाए, तो उ कहे कि हमार पावर आ गया है आँखी में। इहो बात सही है, पर एक चारा है, अगर ओका करे को बताए भैया, देखा, हमरे बगली है कि पिलई। हाँ। पिलई है, पिलैया का तो उहे बेहोश कई की, आँखिया उहे निकाल दी, आ लगाए दी। देखिए, देखिए ना, एकदम बरोबर दिखाए। हाँ। पर यार डॉक्टर साहब, यार तू यार मनई का आँखी तो तू गोरू बरधा का पिलई के लगावत हा। ये पागल ला का? हाँ। दुन्नो से तो नहीं दिख।